कसम। सैया मिले मोर हल्का भगवान कसम, वनसे चलै नाही नलका भगवान कसम, कि वनसे चलै नाही नलका भगवान कसम। राम धे कहत है बहिनी, भिनौखै से यही में जुटी है। हाँ बहिनी, हम कहन कि बिहान नाग पंचमिया होए, त लाओ गोझिया ओझिया आज छान ली। देख दिया, एक कठरा नमकीन छानेन, तसला पुआ छानेन। राम धे कहत है बहिनी, हमार तो हालत डाउन होइ गए, इहे दो आइटम बनावत बनावत। वही रसगुल्ला बनावे के बा, काजू पिस्ता मंगाए है बहिनी, काजू पिस्ता के बर्फी बनावे के बा। देखत यहाँ, एतनी गोझिया परिन बा छाने का। ओनी खान बहिनी एतनी गोझिया भरन, अबहीं आधा मैदा सान के वैसे परै बाय। हमका तो बहिनी जोजन होइ जाए अकेले छानत छानत। एक जने निपुअरी हमरे यहाँ, कहे सुने तो कुल सर सामान लाए के धई दिहिन। अब कहन कि चला मिलके बनवाए लिया। अब बतावा बहिनी, गोझिया सोझिया एक मनई के हुए, अकेले केउ बनाए पावत है, सपारी पावत है? मुला तो नाही बहिनी, निखर लिहिन झाड़ पोंछ के, चाय नाश्ता कई के। अब चले मोटका बनावे दिन भर, छाने गोझिया गुलगुला। जनी बूढ़ा हैं, उन्हों का नाई जनात कि लाओ तिनची कुछ कराई ली। ताकत होइहैं वही खटिया बैठी के। हमरे जीव का जरन बा और कुछ नाई। देखा, देखी थी बहिनी ललकी वलकी के मनसेधू मैदा सानी देइहैं, गोझिया गोंठी देइहैं, भरी देइहैं, तौर के पनियो भरी लेइहैं, न कौनो काम रहे बर्तनवै मांजी देइहैं। हमरे एक जने हैं, राम धे बहिनी नाय मजाल बा कि एक्को टहल कराए लिए। अरे मोरी मैया हो, बैठे बैठे हमार करिहाँव ऐंठि गए। मुड़वा उड़वा घूमे लागी यही अचिया का गवा बैठे बैठे राम धे। कि तौ जाई ललकी दखिनाही के बलाए लाई। हाँ बहिनी, ललकी दखिनाही आइ जइहैं तो हाली हाली हमार कुल बनि जाए। बस बहिनी ठीक आइ गए, जात है अब बलाए लाउब ललकी दखिनाही का। बूढ़ा कह दी तहुला का रखावे, आ हम जाई बलाए लाई वन्हन का। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। राम धे बहिनी, ई बुढ़िया भतार काटी, एक दाईं दुई दाईं गोहराए बोलबौ नाई करती। बूढ़ा, हे बूढ़ा। कठू मैं का ले लिया तू मोटका? का वाई मारी गोहार लगाए है यू? अरे अम्मा, यहीं आके बैठा, हम जाई ललकी दखिनाही के बलाए लाई तिनची, गोझियावा बनवाए लिए। जा तू नाई मोटका, यही इतनी बाती ताई मार गोहार लगाए दिहिन। जवन अलार्म बजाई मोटका कि बच गए, नहीं खटिया पर से गिर गई होई थी। हाँ? का लखत यहाँ? जा तू नाई मोटका। जल्दी लौटी मोटका, नहीं तो वहीं बैठ के पंचायती करे लागा। अबहीं दुआरी पे गोड़ नाई पहुँचा और लौट आई तुरंत। बुढ़ंचा नाही तो। मुझे नींद ना आए है, मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए। मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए। न जाने कहाँ गोठनी खो गई, न जाने कहाँ गोठनी खो गई। अब कैसे गोझिया बनाई, न जाने कहाँ गोठनी खो गई। कैसे गोझिया बनाई, न जाने कहाँ गोठनी खो गई। अरे का हेराइ गा हो दखिनहा बहिनी? अरे ललका जीजी, गोझिया बनाए वाली गोठनिए हेराइ गे का जानी कहाँ। हम जाने घर में जेतना झोरा झंखड़ी धरी रही, कुल उतारी उतारी हेरी डायन, लेकिन जब कहाँ मिली हुए गोठनिया। बड़ा मुश्किल मैदा वैदा मंगाए के धइ लिहन, अब गोठनी ना मिलती बा कि गोझिया बनैली। जरे जाए, केतना सिरज के धरा, लेकिन एन टाइम पे जरूर गोठनी हेराई जात है। राम धे कहत है ललका जीजी, हर साल एक गोठनी खरीदी थी और हर साल हेराई जात है। अरे दखिनाही का कहत है, उहे दसा त हमरउ बाय। ए, हम तो टड़वा पर धई दे रहन झुआरा में भर के, लेकिन जब बनावे के भवा तो गयन टाड़ पर चढ़न तो देखत है ओहमा कुछ हइये नाई ना। गोठनिया तो गोठनिया झोरवे के नाई पता लागत बा का होई गवा। का जानी मुसवे उठाई ले गे घिर्राई के, गोझिया वझिया बनावे की ताए। हाँ? हम तो बहिनी आज भिनौखा से हम उहे गोठनिया हेरत हई। जा ललका जिज्जी, हम तो कहन हमरे खिया नाई मिलत बा, जाई ललका जिज्जी खिया मांगी ली। तवन तुहू हेरुआई के बैठी यहाँ। हाँ रे दखिनाही, बड़ी समस्या होई गई तो अब गोझियवा कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? गोठनी बिना गोझिया कैसे बनी? गोठनी बिना गोझिया कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी? कैसे बनी हे बहिनी, कैसे बनी? कैसे बनी हे बहिनी, कैसे बिना गोझिया कैसे बनी, खाँचा बिना गोझिया कैसे बनी? रे बहिनी, काहे न बने गोझिया? जबले तोहार मोटका जिज्जी जिंदा बाटी हैं, तबले तोहरे दोनों जनी टेंशन लिए जरूरत नाई ना। ई काव कहती है जिज्जी? जिज्जी, हम कुछ समझेन नाय। अरे ललकी, अबे हमा समझे समझावे काव बा। चला तोहरे दोनों जनी हमरे घरे, हमार गोझिया बनवाए लिया कुली। तब हम आपन गोठनी दे देब तोहरे दोनों जनी का, बनाए लिहो आपन आपन गोझिया। बोला, मंजूर बाय? काव कहती है ललका जिज्जी? ए काव कहा के बा दखिनाही? ए मोटका भला चलाक हैं। चली इनके गोझिया बनवाई दिन भाई, तब ये गोठनी देइहैं। लेकिन ललका जिज्जी, अब कौनो और उपायो तो नाई ना। जरे जाए, का जनी का होइन गए हमार गोठनिए। ललका जिज्जी भिनौखवा से हेरत यहाँ, जब अब तक ना मिली, तब ओके आशा ना करा। आगे के सोचा, आगे के सोचा का बा? हम तो सोचन जाबे अबे मोटकी से मांगी लाउब गोठनिया। तवन मोटकी गोठनिया तो बहुत भारी पड़ जाए अपने सबका। काव करबे करा जाए ललका जिज्जी? मना तो हमरा नाय कहत इनके मोटका के कुछ बनवावे बनवावे का। लेकिन अब काव करी, अपने गर्जी बनवावे इनका परे। मोटका बनवाए लेइहैं, अखैया भाई ना कहिहैं कि लाओ चारे गोझिया दे दी ललकी दखिनाही का, नहीं, कदापि ना देइहैं। अच्छा हे बतावा, काव कहत यहाँ दुइनो जनी? हुआँ हम कराही चढ़ाई के आए हई। चलती हुआ चला, और नहीं तो हम जाई। हमरे लगे इतना टेम फालतू नाई ना कि चली तोहरे सबके चिरौरी करी। बुढ़िया हमार लखतिन हुए कि अबहीं ले आई नाई मोटकी। हुए पे जाए, जाए केहू ना जाए। हमहू चलत हई आपन बनाई लियब, आपन गोठनी धई लियब बक्सा में। अरे हे बड़की जिज्जी, रुका, रुका जिज्जी, रुका, रुका। चलत हई जिज्जी, चलत हई। आई गई लाइन पे दोनों जनी। अच्छा तो फिर आवा चला। लइके अउबई जिज्जी से गोठनी गोझिया तब्बई बनी। लइके अउबई जिज्जी से गोठनी गोझिया तब्बई बनी। अरे हे बहिनी, गोझिया बनी जरूर बनी। अरे हाँ जीजी, गोझिया बनी जरूर बनी। छाना जाए गोझिया गुलगुला मिलके तीनों जनी। छाना जाए गोझिया गुलगुला मिलके तीनों जनी। अरे हे बहिनी, गोझिया बनी जरूर बनी। अरे हाँ जीजी, गोझिया बनी जरूर बनी। अरे बड़की जिज्जी, तिनची और हुए दिया, कच्ची निखारी लेबू। अरे भतार काटो, उल्टाई जात हई। एके भले होई, पलटी ना। जा बड़की जिज्जी, तू तो यही इतना कहे से गरमाई गई मारे। घुघुट्टा हो, अचिया के लगा बैठी तू तो पता चलती। बलायन दोनों जनी का कि चला बनवाए लिया, तो बैठी के उहे गोझिया भरती हैं। नाई कहीं एक्को जनी कि लावा, बड़की जिज्जी हमहू छान दी थोड़ी के दियर। अरे तो बड़की जिज्जी कहबा तो नाई किहू एक्को दाई कि लिया छनवाई लिया तनहन। आओ कही, कही तब्बे तोहरे दोनों जनी का जनाए। अच्छा छोड़ा हटावा, बड़की जिज्जी लावा छानी दी हम। अब काव छानी देबू, ये चार ठू बची बा तब। ये जौन मैदवा बचा बा बड़की जिज्जी, एका काव करबू? अरे बड़की जिज्जी, नमक पारा बनाई लिया, नमक पारा। हम तो चाहे जब गोझिया बनाई थी, तो जौन बचा था, ओका नमक पारा छान के धई दी थी डब्बा में भर के। गेदहरे खात है 10-15 दिन ले। बना के धई ले बड़की जिज्जी, कलुओ के बहुत नीक लागत है। अच्छा ठीक बा, तो फिर बेल दे, बेल दे, हाली हाली छान ली हो। हो ललका जिज्जी, मोटकी केतनी गोझिया बनावत ब्या। एक टंकी पिछवा भर के धरे हैं, एक टोकरी छाना गा, एक परात अबहीं धरिन बा छान के। का जनी सलिया भर के संती इकट्ठे बनाए लियत ब्या मोटकी। अरे चुप रहा तू ललका बहिनी, दसौ दिन चली जाए त जाना बहुत बा मोटकौ खिया। ए ललका जिज्जी, हम एतना गोझिया बनाई लिहे होइत ना, त 6 महीना त कम से कम खाइत। हे चुपाई मारे रहन है त मोटका जिज्जी कहिहैं कि का बतलाए लागिन दोनों जनी। चलत हई हमहू आज खूब ढेर के गोझिया बनाउब। हाँ रे दखिनाही, हमहू चलत हई ढेर के बनाउब, नहीं त ई मोटकी देखाए देखाए खाए अपने सबका ललचुआए। चला बहिनी, नमक परवल छानी लिहन। चला बहिनी, अब छानी गवा, छुट्टी मिली। अच्छा त ठीक बा बड़की जिज्जी, अब जाई हमरे सब बनाई ली। चलू रे दखिनाही, चलू छान छान टंकी मा भरी लिया जाए। कि चलू छान छान टंकी मा भरी लिया जाए। चला पंचमी के गोझिया बनाए लिया जाए, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए। चला पंचमी के गोझिया बनाए लिया जाए। अरे छान छान टंकी मा भरी लिया जाए। बहिनी छान छान दिया है। हाँ, बनाई लिया एक सरी गोझिया जैसे हमरे सब बनाई लिहन। हाँ बहिनी, पंचमी के दिन पकौड़ी उकौड़ी छान के खाए के रहे गरम गरम, तब के झलुआ वलुआ न झुलबू? हाँ बहिनी, संझा गुड़िया गुड्डा सेरुआवे जाए के रहे। हाँ बहिनी, एक दिन पहिले गोझिया वोझिया बनी जात है तो बड़ा आराम रहत है। तो चला फिर भैया बहिनी, ललकऊ की तरफ से आप सबका नाग पंचमी के हार्दिक बधाई। वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी का दखिनहा की तरफ से हैप्पी हैप्पी नाग पंचमी।